अबे बड़े ललवा। हाँ, छोटे लाल। यार, जोन गुरुजी कमवो दे रहे हैं घर पूर करे के ताई, पूर करे हा? हमारा तो पूरा है। लाओ मिलाई तो। ले। का बे बड़े ललवा, हमका ई बताओ, 7 में 0 जोड़े पा 0 ना आए और ते सारे 7 लिख दिया है। कलिया मास्टर बतावत रहा कि 0 गुणा चाहे जौने से करा, 0 ना आए। ए भाई, बस करा, मैं कपिया दे, जोड़ गुणा के अलग अलग नियम होत है। हमार नाव मास्टर ढकेलू, मार मार के बच्चन के दिमाग के बत्ती खोलूं। वाह, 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 वाह। हाँ तो बच्चों, घर का काम पूरा हुआ? जी गुरुजी, पूरा हो गया। हाँ बे, पूरा होइ गवा। ढकेलू मास्टर से साले ते बेहूदगी से पेश होई। खड़ा। अरे गुरुजी, गलती होइ गई, अब जिंदगी में कबो ऐस गलती ना होए। अगर कबो गलती होए तो हमका जूता चप्पल सैंडल से तू मारा, और अगर ना मार पाया बताया, हम तोहिन का मारब। अब तो छोड़ दे गुरुजी। बैठ। Too many thoughts on my mind, I can't sleep at night, so I just keep writing. लो, तुम्हारा सब सही है। तोर पूरा बा, ला चेक करी। Too many thoughts on my mind, I can't sleep at night, so I just keep writing. I don't. पकड़, तोर एक सवाल गलत है। अबे बड़े ललवा तो सही कहत रहे, गुणा जोड़ के नियम अलग अलग होत है। हमका 3 महीने से सरवा एक ठी सवाल ना आवत है, चलती गुरुजी से पूछे, सच बता लिहे कि ना। एक ठी सवाल बाटे, हमरे कुछ समझे में ना आवत बाटे, ले ये समझा दे। ला समझा दी। गुरुजी तोरे बगलिया खड़ा हो जाई। काहे का? अरे समझ लेब ना देख के वही मा। आ फिर आ। X बराबर 100 मान ले, तो 100 होइ गई x। फिर का का मतलब गुणा धइ ले, परसेंट 10, नीचे 100 लिख दे, 10 है तो बराबर 10 आवत है। गुरुजी एक बात बताई, ई सरवा हमरे समझ के बाहर बाटे, हमरे पारा में को कुछ होता ना बाटे। समझाओ के कोनो और तरीका ढूंढ के समझावा, नहीं तो हमरे समझ में आए हुए ना। देख, एकदम आसान तरीके में तोहका समझावत है। मान ला तोहरे दादी रही, तो कुछ पेड़ लगाए रही, ठीक है? यार, तुम तो दादी कह के उड़त रहा था, कैसे दादी के मान ली, दादा उदा ना के बोलते मास्टर जी। अच्छा, ले बे, दादा कह देते हैं, बस। हाँ, ई बात सही बात है। अब समझावा। देख, तोहार दादा, हमार दादा, मान ल्या। मान ले। कुछ पेड़ लगाए हैं तोहरे बगीचा में, हमरे बगीचा में लगाए। हाँ, बिल्कुल। ठीक है? हाँ। ओमा से आमे के जोन अमुक पेड़वा लगाए हैं, ओके 10 परसेंट 10 होता है, तो मान ले 100 पेड़ लगाए हैं, ठीक? मनबी? चला, ता बात ये मान लेते ही। ठीक, जब 100 के 10 परसेंट 10 होता है, हाँ। तो 100 के 50 परसेंट 50 होए। हाँ, ई समझ में आ गवा। लेकिन गुरुजी, तू एक बात गलत बोल दे हा। का? अरे, हमरे दादा बगीचा लगाए ना रहे, हमरे बाबू के बाप बगीचा लगाए। पकड़, कापी पकड़, तोका ससुर के नाती कौनो मास्टर समझाए न पइहें। और एक जरूरी सूचना है, दोनों जने कान खोल के सुन ला। ताजु जने के ब्लॉक स्तर पर जौन है डांस प्रतियोगिता निकली है, वही में नाव डलवा दे। अगर हमरे स्कूल एक बेइज्जती भय, मारत मारत ताजु जने पीठी के चमड़ी निकोल लेब, चमड़ी। अरे गुरुजी, हमरे दोनों मिली डांस बहुत तगड़ा आवत है, आवत कि ना बे? हाँ, हाँ, आवत। और बाकी रही बेइज्जती की बात, स्कूल एक बेइज्जती कभो ना होए, और बाकी गुरुजी तहार बेइज्जती हुई जाए, चले। का रे, स्कूलवा के बेइज्जतिया तबत होए जब हमार बेइज्जतिया होए तो। अरे गुरुजी, गलती से निकल गया। अब बाकी कहा दोनों जन नाच के दिखाई दी। चला दिखावा। डांस तहा दोनों के नंबर 1 का है, केवल स्टेप थोड़ा सा ऐसे चेंज करे का है, बस हम बतावत है। सो हेलो दोस्तों, फटाफट कमेंट करिए आप लोगों को ये कॉमेडी वीडियो कैसी लगी। बाकी सबसे पहले आप लोग सब्सक्राइब करिए, क्योंकि वीडियो बनाने में बहुत हाँ भाई, वीडियो बनाने से ज़्यादा भाई एडिटिंग करने में बहुत मेहनत लगता है, क्योंकि देख रहे हो वीडियो एडिट करके भी निकल रहा हूँ, पूरा पसीना हुआ है। तो बहुत ही जल्द मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, बाकी आप लोग सपोर्ट करिए भाई। हाँ, चैनल पर अगर आप नए हैं तो सबसे पहले चैनल को सब्सक्राइब कर दीजिए यार, बहुत मेहनत लगती है ब्रो।